इतना ढोलिन बाटी, आ थ्रेसर वाले कहे बाटेन, काका, अब ट्रैक्टर आए संझक 4 बजे। एक काम करी, भूखो लागत बाटे, चल दे खाना पीने खाई लेई, तब सब ने लिया के आए, जौन दू चार 10 बोझ बाटे, ढोवाई के आराम धरवाई देबे, तब इकट्ठे डाल जाए। घाम बहुत तेज लागत बाटे, चली घरे पहिले खाना खाए तब आई। हल पानी पी ले। कहाँ गए रहे? कहाँ जाबै? गोरू त पानी देखावत रहे। अच्छा, का तो एक बात कही? कहा। भुखिया और लाग रहे, खनवा और खवैया रहे। और खवैया रहे, हाँ? हाँ। अरे, तेमन कहाई वाली कौन सी बात है? जाते और ले आवे, खाई ले। रसोइयों में चुक गबा ना, तबे कहा था। चुक गबा? अरे मोरे माई, तू कुल खतम कइ देहा। अरे तीन मनई हम सबे बटबई के है, दुई मनई के एक्स्ट्रा खाना बनाई तोरे वजह से, ताकि तोके कम ना पावे। तू पांच मनई के इकट्ठे खाना खाई गया। अब खवाए की का करे, भूख लाग रही थी। खवाए ये का करी, भूख लाग रही तो। बाबू का हाँ बहुत बटोराई, अगर वो भूखान पियासा होई के आवत होई, तो का उनका हम देबै? खवाई के बा। पतोहिए। का बाबू? एक काम कर, लाइयो पहले खाना खा ली, भूख बहुत जोर लाग बाटे। और हाँ, 4 बजे भाई थ्रेसर आए खेते में, चले का गेहूं दबावई। और हे पगली, तहूँ चल चले खेते में गेहूं दबावई। बाबू, खाना ना आया है। खाना ना आया है? नहीं। अरे बने ना रहे का? बनाए रहे, तीन मनई खाना बनवाई के था, दुई मनई के एक्स्ट्रा खाना बनाई थी इनकरे वजह से, लेकिन उहो खाई गए। के? ये कुल खाई गए। करे रे? अब का करी, भूख लग रही तो आधे पेट खाई। करे सारे, तो इकट्ठे पाँच मनई खाना खा लेंगे। तोर सारे पेट आए कि इंडिया गेट आए रे? अरे ससुर, अरे कम खनवा खावा करा, नहीं तो कहूँ तूने खात खात मर जेबा सारे तू। करे सारे, हम काऊ खाई रे अब, हाँ? काऊ खाई? सारे कुल पेल के बैठे बाटे, सुबेरे सब जाए खेते मुँह अटक के मरत बाटी, आ तू सारे इहे बैठे बैठे पेल पेल खाना खात बाटा। तू चुकाई दिया काऊ खाई रे, हाँ? उपवास में कोई सारे, हाँ? उपवास ही रही है। अरे तब हम आधे पेट खाई यार। आधा पेट सारे पाँच मनई खाना खाया, आधा पेट आई वो। बाबू, शांत रहा, चलते हम खिचड़ी बना दी, 5 मिनट लागे बस। ठीक है? भाई? हाँ। खिचड़ी थोड़ा बढ़ाए दो, मरो इसमें। हम बढ़ाओ, पड़बे करे ना, वो साफ कर दे, बताई। अरे यार, अभी थोड़ा भूख लगा है। बाबू, अरे अभी सारे भूखल नइखे, भूखल सारे नइखे, भूख लाग, भूख लाग बा। सारे पहले टाइम खाना सारे कुल पेल के बैठ गए बाटा, अब एकरे भूख लाग बाटा। वो अंग्रेजी झाड़ा था। सारे का बताई हम, का नहीं कहाँ सारे तोका हम पैदा कर दिए। अच्छा रुका, हम जाते बना के ले आई। जा बताओ। बढ़िया तड़का उड़का मार के बनाओ। सरवा का बताई, दिन भर हम खेते में अटक अटक मरत बाटी, आ एक बेटवा है सार, दिन में खाली बैठे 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 खाना पीलत रहे। जब कहूँ घूम के आवा, खाना खतम बा, खाना खतम बा। सरवा दिन में काजनी केतना सार खाना खात बाटई, काजनी कवन सार भूखड़ औलाद पैदा होई के बाटई हमरे घरे में। पूरी देहिया टूटत बा। कहो। का हुआ? अरे, एक लोटा पानी लाओ तू। अरे, अबे देखा था, थक कैसे आवत ही। रुकरा, बिट्टी से मंगा देते। बिट्टी! ए बिटिया, एक लोटा पानी लेते अपने बाबू के तो। वाह, कुकुरा है बिलरिया के, बिलरिया रही रहे पुछिया के। अब देखा पुछिया वहीं हिला डोलत रहे, आई कि नहीं। ले बाबू। देखा, आई नहीं? हाँ। बाबू, खाना निकाली, खाबा? नाहीं बिटिया, अबे पियास लाग रही बस। ई बतावा, कहाँ गए दुइनो लकड़बग्घवे? हम नाहीं जानित। कहो, कहाँ उड़ाए यहाँ अपने दुइनो सुग्गोन के? हमार सुग्गोन उड़े में आई गए, हमार सुग्गोन गए नेवता लिखावे राम भजन की। अच्छा, कल उनकी बिटिया की बारात आए रही ना? हाँ। आज उनकी बिटिया की विदाई है। अरे बाप रे बाप। केसो? ई बतावा, हाँ? नेवतवा लिखवावत गया कि कतौ उड़ाई के जमाई के आवत गया? अरे यार बाबू। यार बाबू, यार बाबू। नहीं, नहीं, बाबूजी। हाँ। तोका तो नेवता परी आई है। वहार इतनी बड़ी खटिया खड़ी है, तो का बताई, न केउ ओलरई वाला बा, न केउ बैठई वाला बा। का भरे? अरे का भरे नाई, जवन राम भजन है ना, वो अपने बड़की बिटिया के बियाहे में साइकिल दीन रहन है और एक अंगूठी दीन रहन है। अब जब छोटकी बिटिया के बियाह फाने हैं अपने, तो उनका देत हैं एक दुचक्का गाड़ी, एक चैन, एक अंगूठी। अब बड़का जवन उनकर दामाद आई है, छोटके दामाद के खिचड़ी नाई खाए देत आई है। हाँ बाबू। काहे? यही बिनु कि बड़का दामाद कहत बाटइ कि तो हमका गाड़ी दे, नाहीं फिर इनका छोटकाऊ जने के साइकिल दे। उनका ससुर के उतार ले जूता और लागे पीटे। तब के जमाना कुछ और रहा, अब के जमाना कुछ और बा। अब का करब्या बाबू, जब उनके सही समझ में नाई आवत बा, त हमरे तोरे चिल्लाए कौनो मतलब नाई आइ गया। और एक बात, हम सहे नेवता लिखावे के चक्कर में गए, भाई नेवता नाई लिखेन, हमका सहे डांट के भगाई देन, कौनो दिक्कत नाई आई है। अगर हमका सहे कि करीबा वाला मिठाई के दे दिन होतेन, त हम दुनू जने आधा आधा खा चला आई, रस चाट पी। हाँ बाबू, डगरी में। अहा सारे एकदम दलिद्र, कितनो पेट भरा रहे तोहार सबके, दूसरे की चीज देख के ललाव्या जरूर। आखिर बेटवा के कहे है? तहार, एकर मतलब तू दलिद्दर है का? अपने माई के। बाजार अगर साथे चली गई, तो जितनी दुकान यहाँ है, ऊपर जितना सामान होए, सब इनका चाहिए। चुप रहता, तोहका से एक मजाक ही लाग रहा था। देखा था, हमरे इतना टेंशन होइ गयो बा। कितना टेंशन होइ गई रे? टेंशन यही बात का है कि जैसे उनकर बड़का दमाद झगड़ा किहे बाटे, वैसे अपनो बड़का दमाद झगड़ा करे तो जमाना के हिसाब से उनका कम दिहा गवा बा, और अब जमाना के हिसाब से इनका ज्यादा दिहा जाए, तो झगड़ा न करही? कहत तो सही है, लेकिन ऐसा न होए, काहे से कि ललना के गुण पलना में देखात है। और आपन जौन दमाद है, ओके संस्कार, ओके घर परिवार, इनके सबके नहीं ना बा, उ संस्कारी है, समझो? हाँ, ये तो बात सही कहत है। अब यही टेंशन पकड़े है। नहीं, नहीं, ओके टेंशन बिल्कुल जिन लिया, वो ऐसा न करिए, वो समझदार है। बाबू, जीजी का एक दिन फोन करते, बोलौते, देखे बहुत दिन होइ गए, वो बियाहे के देखे रहे हैं। बाबू, बिट्टी सही कहत है, जीजा के एकाध दिन बुलावा, आवे घूम जाए। हाँ बाबू, एकदम गोधन भाई के बात सही कहत है। जीजा के बुलावा, हमहू देख ले कि जीजा कुछ मोटान उटान हन कि ऐसे पतरई है ना। ठीक है, ठीक है, बुलाए देत ही। हमहू से एक देखे काफी दिन होइ गया है। तब बाबू फोन उन लगाए के कह दे आवे। लो, फोन ला तो। ला। अरे लगाए के दे ब्या। जीजा जी। ला। बुढ़ऊ फोन है। फोन करें, उठाओ। एक मिनट। हेलो। हाँ दामाद जी। हाँ ससुर जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा। और? अरे और सब ठीक बा। अरे कहत ही बिटिवा हमार ठीक बा? हाँ, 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 बिटिया तोहार एकदम ठीक बा। और बाबू तोहरे? अरे हमरे बाबू ठीक है। अच्छा, कहत ही? हाँ। एक दिन चला उत्या, सबको देख देखाई जात्या। हियाँ तोका देखे बिना सबको बड़ा मन उतावला भवा। गोधना, मोटुआ, बिट्टी, तोहरे सास और इनके साथे साथे हमरो मन करता है तोका देखे के। एक दिन बेटवा समय निकाल के आई जात्या। सही बताई ससुर जी, देखे के मन त हमरो कहत रहा तोहका सभे के। अब जब कहता ही यार, सुना, भियान उआन ना आई। अब्बे तुरंतई अजुवई आवत है, हाँ? एक काम कर, नाश्ता पानी की व्यवस्था कराई दे, हम तुरंत फट से आवत है। ज्यादा से ज्यादा 1 घंटा के अंदर अंदर तोरे घरे पहुँचब। हाँ, बस, हाँ, ठीक, तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक है, ठीक है, आवा, आवा। कहत, हाँ। अबहीं नहीं आवत ही। भाई, बाद में समय हो सकत है ना मिले, या भी ना, अबहीं आवे के तैयारी करना। एक काम करा, नाश्ता पानी के इंतजाम करा। हे बाबू, हाँ। हम तो कहत ही गरम गरम समोसा मंगाई, जौने में आलू भरल है, और गरम गरम जलेबी मंगाई दे, उहो चिनिया एकदम। ई बताओ, कौने समोसा में कोहड़ा भरा बा? अरे मतलब एक समोसा वो जो मीठा का समोसा भरा था, उनमें काजू, बादाम और दकाऊ दकाऊ भरा जाता है। हाँ, तो जौन कुछ भी भरा जात हो, दुनो जने जा, फट से लेके आवा ओका। चल, रुक, रुक, बाबू, पैसवा? वो नेवता ना लिखवाए यहाँ ना, बचा होए। ठीक है। लेके आवा ओका। चल बे। तुम दोनों जने उनके स्वागत की तैयारी करा, ठीक है? चल। चल। हाँ वाह भाई दामाद जी, आज ढेर दिन के बाद मुलाकात हुई। हमार व्यवस्था होइगी। कहाँ जाता है बेटवा? जात ही ससुरारी। ससुरारी? हाँ। सही सही? एकदम सही सही जात ही, नाश्ता पानी के व्यवस्था बोल दिन बाटी। अब 5-6 दिन रहा, एकदम खाए पिए में कौनो कंजूसी नहीं, दबाए के पिए, दबाए के खाओ, एकदम मजा आ गया। 5-6 दिन तक ना उबा? और का? सही सही? अरे ससुरारी जाते कौनो मजाक थोड़ी। नहीं। अरे तब कहाँ गए? हाँ? रच के ना 2-4 दिन और बढ़ाई ले, हाँ। 2-4 दिन और बढ़ाई ले? हाँ। बजट के हिसाब से अगर उसे रोकी तो भाई रुक गया, ना रोकी तो कौनो बात ही नहीं है। अरे अपनी तरफ हो गया ना। चला ठीक बा। हाँ। कहाँ गए रे? का है? सुना। हाँ। तोरे बाबू फोन कर रहे हैं? बाबू फोन कर रहे हैं? हाँ, सब हमका देखवाइए बाटे। और हम अब्बे जात ही, तुरंत जात बाटी। नाश्ता पानी व्यवस्था हुआँ टाइट है, हैं? अच्छा, अच्छा, अच्छा। अब जब हम 2, 4, 6, 10 दिन के बाद, हाँ? 2, 4, 6 दिन के बाद? हाँ, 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 भाई, बहुत पलागी। खुश रहा बेटवा। जात ही, हाँ? जात ही। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। जा, जा। ए पतोह। का बाबू? अब जाए कहूँ हमरे जिए के तसल्ली मिले बाटे, अब भर पेट हमका खाना मिले बढ़िया से खाए के। बाबू, हमहू सुकून मिलत है, कम से कम हमरो आत्मा तो थोड़ा संतुष्ट रहे। अब 5-6 दिन तक आराम से एकदम बढ़िया से खाना खाबे, जवन मर्जी का तवन बनो, मशरूम, पनीर, इज्जा, पिज्जा, बर्गर, सर्गर, जवन मर्जी तवन लइया, तवन खा पिया अब। ठीक है बाबू। हाँ, एक काम करा, हाँ? आज बनवा सेवई पूरी। ठीक है बाबू, अब बनवा दे। हाँ। बेटवा चलाक बाटे, अब बढ़िया बढ़िया 5-6 दिन तक ले बनवाई बनवाई पहिले खाब सरवा के। जब ले रहा है ढंग से खाना खाए के नाहीं मिलत रहा, कहूँ से घूम के आवा खाना खतम बा, कुल खाना बेटवा खाई लेस। अब जाए के मिले बढ़िया बढ़िया खाना खाए के। अरे सुनती हा, दामाद जी आइए। अरे जल्दी आवा, इनका स्वागत करा भाई। आवा, आवा, दामाद जी, आवा। प्रणाम। खुश रहो। आवा, आवा। बैठो, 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 बैठो। अरे सुनती हा? बैठो, बैठो, बैठिया, बैठिया ऐसे। डेरा जिन, चंदा नाटा है। अच्छा, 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 अच्छा। अतिथि देवो भव। अरे, अभी सब तो होता ही रहे। अरे, ठीक बा, ठीक बा, अब। वाह, वाह, वाह। एक काम करा, एक सब लेकर नाश्ता पानी के इंतजाम करा, नाश्ता पानी। चल, चल भैया, आओ, चल। इतनी दूर से आवत, हम भुखान भी आता वही है। और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, सब बढ़िया। कहाँ थी? हाँ, हाँ। क्यों कोई आया है होते? वो कहबे नहीं करे, हमका लिया चला। अरे, उनकी कहे होते तो वो तो हिंद बताए होगा, चुपचाप चला आया। नहीं, नहीं, बताए हैं, बताए हैं। हाँ, बताए हैं। पनिया उनिया लाए लिया। हाँ, पनिया लाए लिया जल्दी से। अरे, इतना का जरूरत रही यार? चलो, बात ना, ले, ले, ले। शुरू करें? हाँ, हाँ, शुरू करो, शुरू करो। करे मोटुआ, का खिलाए रहे? का? समोसवा। बाबू, समोसवा लइ आए रहे 12 ठे, और जलेबिया लइ आए रहे 3 पौवा। कुल तो यही खाई लेहेन, हमरे तोहरे बिना का बचा? हमरे तोहरे बिना, हे बाबू, हाँ। अम्मी और बिट्टी वाले हिस्सवा भी बचा होए। एक काम करा, चला उन्हीं से कहि दे, आधा आधा अपनो से दे दे, नाहीं तो अपनो से पलेटा ही चाटे भरे खो भाई। बात सही कहा था मोटुआ, और जीजे ना का बुलाया है बाबू तू। अरे कुछ नहीं, अतिथि देवो भव, समझा? अम्मी, जीजा बहुत हौहार, अकेले कुल खाए सब हिस्सवा। हाँ बिटिया, सही कहत हो। का भवा, हमसे कौनो गलती वलती होगी क्या? नहीं, नहीं, ऐसी कौनो बात ना है। आप सब ना ले आई है। ये हमसे अंदर में देख लेते। अच्छा, और बा का? नहीं, नहीं, अरे गुड़ खाई, पानी पी ली ना। अच्छा, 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 पानी, हाँ, पानी पी ले। ई कहा था ही? हाँ। तुरंते खाना पीने की व्यवस्था हो जात बा का? नहीं, खाना पीना तो शाम की होए ना व्यवस्था। अच्छा, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ, शाम तक चले। खाली नहीं काम भरे, शाम तक चले। ठीक, चलो। पानी पी ले, पानी पी ले। चलो, चलो, चलो। मग्गो लगे। जवन सोच के आए कि ससुरारी चलत ही बढ़िया बढ़िया आइटम खाए पिए के मिले, वैसे मिले बा। समोसा जलेबी मिले, चार प्लेट खाई ले अकेला। अब संझा कहा थे खाना के व्यवस्था, यार राजा मजा ही आ गया एकदम ससुरारी में। एक आध हफ्ता बिताए तबई जाब हियां से हम। लाओ दे, कुछ है बचा बा? चार ठे बची नहीं है। दे, उहन से आधा आधा दे। अरे, आधा कह दे ना। आधा मो, एक मो दुनो जने ले लिए, एक हम दुनो जने ले लिए, एक बचा तो अकेले खाई ले। चलो ठीक है, हम घरे गार्जियन ही। हाँ, और ठीक। ए बाबू। हाँ। हम जानत ना रहे जीजा ऐसे हैं ना, सबके संती समोसा लइ आए रहे हैं। अगर जीजा आपन संती खाए होते न दुइ ठे, तो यही समझ ला, अपनो से एक दू दू समोसा खाए के मिलत और 50-50 ग्राम जलेबी, चिनिया वाली एकदम रसे में बोरी रही है। अरे चला, होई है, जौन होई है, होई है, जाए दे, ओकर टेंशन जिन ले। मेहमान आएन, खाए लेहन तो खाए लेहन। अम्मी, जलेबी बाटे? हाँ, जलेबी बा। माँ से खिसवा बा, देत है। तोहरे बिना बचा कि नहीं? हाँ, बचा, भला रच के ले ले। नहीं, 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 तू खा ले, खा ले। और सुना, अबहिने से दुइनो जनी जुट गया। हाँ। मेहमान बिना शाम के जौन भोजन बने, हाँ। एकदम बढ़िया, ठीक चकाचक, ये खाए के बाद पैना निकाल पावे। ठीक है, चलो, ठीक है? ठीक है। ए, अम्मी। का? रहन सहन देख के पता लगिन गया हो, या बिनु खनवा जवन आई है, थोड़ा हिसाब से बनाओ ताकि खाए के मिले। तो जान दीजिए, ठीक है। भूखान रहा होई, तबे ज्यादा खा ले। कोई जगह है। हाँ। सही बात। घरे से खाए पी के ना आए रहे, तबे तो कहेन कि नाश्ता वास्ता मंगवाए रहा, जल्दी आवत ही। हाँ। समझा? अब बाकी अपन बनाए लिहू, हिसाब एक बनाओ, कोनो ना बा। खड़ी यहाँ बैठ, यहाँ ले आवा। अरे बिट्टी लेके आवत ही। अच्छा, हाँ, भाई। ला जीजा, खा, कम पड़े तो और बताया। ठीक बा सड़ुआइन, ठीक बा। शुरू करा, शुरू करा। शुरू कर दे? हाँ, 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 शुरू करा। थोड़ा सड़ुआइन, पूरी सब्जी और ले आवता। ला जीजा, खा, कम पड़े तो और बता। सड़ुआइन, थोड़ा और ले जाओ, पूरी सब्जी है तो। ठीक है जीजा, लेके आवत है। इस खवाई देखे, हाँ? देखे तो ना ही। देख। देखत तो ये ही अब। का जनी कौने घर में बिटिया के बियाह ले गया कह दिया। ओकर लागत है वज्र दलिद्दर रहन का। करे को है ना? हाँ, अबे। जौने हिसाब से जीजा पहले शुरू करे है ना, हाँ। वही हिसाब से तो हमका रच्चो नहीं लागत बा, अपनों से भी रच्चो खाना बचे। हाँ, अबे बात तो सही कहत है, रच्चो न बचे। जैसे सुबेरवा जलेबिया और समोसवा पेल ले गए, वैसे पूरा खानवा पेल ले जाए, तो अपनों से भी काऊ बचे, काऊ खाओ, अपनों से हमका लागत भूखा से होया। हाँ। ला जीजा, खा। ओ, सड़ुआइन। हाँ जीजा। एक काम करा, दुई पूरी और ले आवा बा। जीजा, पूरी उरी सब खत्म हो गई बा। कुल चुक गई? हाँ बाबू, कुल चुक गया। अरे मेहमान, कुछ लड़कियन बिना छोड़ दिहे होते आप। अरे वैसे नाहीं खाया, हाँ? अरे अबे ना खाए हैं। ए सारे चूतिया हैं जो नाहीं खाए हैं। इनके सिर्फ बतावे के चाहिए कि हम नाहीं खाए बाटी, ही खाए जाते हैं। रचका आराम से खा, थोड़ा बहुत छोड़ दे। अरे ए ना, अबे हमहू से ना खाए यही। केउ ना खाए बा? तू से नाहीं खाया? केउ ना खाया? अरे तब तो बहुत बड़ी गलती होइ गई। अरे कोनो गलती ना हुई। अरे नाहीं, नाहीं, हम सोचे कि तू सबे खाइ ली रहा, हमहिन बचा ही, हमरा ही से खाना बचा बा, तब हम खींच दे। अरे ऐसो कतो होत है कि मेहमान बैठा रहे और घरे वाले पहले खाए के बैठ जाए? नहीं, नहीं, इहो बात सही है, इहो बात सही है। अब तो गलती हमसे होएगी भी अब। पछता जिन, तोहार पेट भर गया है ना? हाँ, जान ला भरिन के बा। तो ठीक है, तोहार पेट भर के समझ ले, हमारे सबके पेट भर गए। बिट्टी, अपने सबके बिना खिचड़ी डाल ले। ठीक है बाबू। का तै सड़ुआइन? हाँ जीजा। जब खिचड़ी डावे जाता ही जब, त थोड़ा हमरे बिना बढ़ाए लो, असल बात खिचड़ी हमार फेवरेट है, और ऊपर से दुई पुड़िया पे खाए ना बाटी, त दुई पुड़िया के जगह ये बात इतना उतना जरूर खवा गया, जा, थोड़ा बढ़ाए लो, जा, जा, जा। खिचड़िया फेवरेट है हमारे, ही बिना कहे है। अब वहीं आप अगर कह दे कि पनीर उनीर बनवाई दे, मशरूम वशरूम बनवाई दे, तुरंत नहीं आएगी। अरे तो बताए होते, कुल खिचड़िए बन गए हो। नहीं, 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 पुड़िया सब्जिया जमी है, ऐसन बात नहीं है, ऐसन बात नहीं है। दुई पुड़िया जगह ये बची भी ही बिना कहे। ठीक है। किस्मतिये खराब बा, बनवाए रहे पूड़ी सब्जी कि चलत ही अच्छा खासा 8-10 पूड़ी हींचब, लेकिन नसीब में लिखा रहा खिचड़ी। खिचड़ी खाए के बैठा है। हमें ई बतावा, तबहीं दोपहरवा कहत गए कि मेहमान जी खाना खाए के नाहीं आए रहन, तब सब खिचवा खाए ले गए, अबहीं कैसे सब खिचवा खाए ले गए? सही कहा था। ए जौने हिसाब से खात पियत हा, ऐसे तो हमका इहे लागत बा कि दामाद जी एक नंबर का हौहार ह। बाबू, तू बात सही कहत है, जीजा हौहार हबई है। हम मोटको दू दू समोसा खाए लेती, एक हफ्ता फुर्सत होइ जाते। और जीजा आठ समोसा खाए लेन, तबो कहते और है क्या? हाँ बाबू, भैया सही कहत हैं, सब खीसा जीजा पूरी सब्जी खाए गए, जब हम खिचड़ी डाल चले, कहत हैं सड़ुआइन और बढ़ाई दो। हे देखा बाबू, तू सहे आपन झमेला झेला ही रहा, जा, जा, जा। हम भियान चला जाओ करब होटले पे, आराम से वही बर्तन उर्तन माजा करब, भर पेट संझा सुबेरे खाना मिले, आराम से खावा करब। हियाँ रहा सरबत हम खाए बिनु मर गया भाई। जब जीजा चला जाइए अपने घरे, तब फोन लगाए ना, तुरंत चला जाओ भाई, बताई बात साफ। मारा बस पड़ाक से। एक दुई दिन के बात है बस, समझा? ओकरे बाद वो अपने आप ही चला जाइए, कतो जाए की जरूरत ना बा। अब तू सुना, सबेरे जौन चाय नाश्ता बने, ओका तनिक बढ़ाए के बनाओ। जहिया दामाद जी जौन खाए पिए, उनसे जौन बचे, हमहू सबको थोड़ बहुत मिल जाए, समझू? हम ती कहत ही, सुबेरे वाला झंझट हटाई दे, ले जाओ ही चौराहे पे चाय नाश्ता कराई दे, वहाँ लजइहीं डेरइहीं कम खाई, और हियाँ ना आई तो सब हिसवा खाई दे। कहत तो सही है, सबेरे इनका लइके चौराहे पे चला जाई, हुआँ चार आदमी रहिहैं, टुकुर टुकुर लखत रहिहैं, तो होइ सकत संकोच में ये ज्यादा ना खाए। ठीक रहे। बाबू, जीजा के लिया के जाबे चौराहा पे, हमहू से लिया चले। ठीक है, ऐसा है, हम सब चाय नाश्ता वहीं कइ लेबे, और तू दुनो जने अपन हियाँ बनाई के खाए पी ले जाया। चलो ठीक है। ठीक है, अब बहुत रात होइ गई बा, चला सो जा। चला बाबू। चलो, चलो। ए, दो बजे सोते हैं यहाँ। जगावा। ए मेहमान, ए मेहमान। जीजे। हाँ? हाँ। अरे कुछ दिशा मैदान होए। दिशा मैदान? हाँ, हाँ। अब सोचत रहे कि पहले कुछ होइ जात है तो फिर चलित। अरे यार, तू उठते मान पहले खाए लगबे। पहले चला फ्रेश हो आवा, ओकरे बाद फिर आया खाया। बात ऐसे ना है ने कि जब तक कुछ अंदर जाता नहीं है, तब तक जो अंदर है वो निकलता नहीं है। अरे तो काल रतिया में जौन खाए रहे। अब वो तो गैस बन के उड़ गई ने। अच्छा ठीक है, एक काम करा, चला इसे वहीं नहरिया पे फ्रेश हो लिहा, और वहीं चला चलब चौराहा पे, वहीं जौन चाय नाश्ता जौन कुछ होए, होए। चौराहा पे? हाँ, हाँ, चौराहा। दुकान पे? हाँ, हाँ, दुकान पे। एक काम करा, हाँ। पहले दुकान पे चला, ओकरे बाद जब लौटब, हाँ। तब फ्रेश व्रेश हो। चलो, चलो, हाँ, चलो। जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चला। ए भैया, एक एक ठी चाय ले आवा। एक एक ठी नमकीनियो। दे दे भैया, एक एक पैकेट नमकीनियो दे दे। ठीक बा, लेके आवत है। चहिया एक और मंगाई था। ए भैया, चहिया एक ठी और दे दे। एक नमकीनियो। ए भैया, नमकीनियो दे दे एक ठी। एक ही चहिया और। भैया, चहिया एक ठी और दे दे। नमकीनियो खाओ। ए भैया, एक नमकीन और दे दे। चहिया एक और मंगावत है। ए भैया, एक चाय और दे देता हूँ। चाचा, चाय चुक गई है, बनवाई पड़े होगा फिर से। नहीं, नहीं, बनवा जिन, रहा दे। अब ढेर होइ गई बा, बे घर खानो पीने की व्यवस्था होए। हाँ, हाँ, घर इंतजाम बा। हाँ, तो चला, चला, फिर घरे चला। हाँ, चला, खाना पीने की व्यवस्था करावा। ठीक। आवा। भैया, कितना भा? चाचा, तोहार होई 1200। 1200? हाँ, 1200। ठीक है, कौनो बात ना बा। एक काम करा, ई 100 रुपया रख लिया, 1100 वहीं पठवाता ही हम। ठीक है। अच्छा चाचा, ई बतावा। हाँ। हउहारई रहन का? का बताई बेटवा, देखत तो रहा का रहन, अब हम अपने मुँह से का कही। ठीक है, अभी भेजत ही है। ठीक, ठीक। ठीक, चल। ए, रुक। का है? मोटू, हाँ? मेहमान के लेके चला, हम आवत ही। का है? बहुत अच्छा दिमाग दे रहो कि लेके चौराहवा पे चला जाया, हुआँ जौना चार मनई रहिहैं, देखिहैं तो कम खइहैं, भट्ठा बैठाए दे हैं। 1200 रुपया के बिल बनाए यहाँ, वहाँ छोट के दुकानी पे। अरे मोरे माँ। चाय, तीन चाय हमारे सबके है। जब तक हमसे तीन चाय पिए, ये 70 चाय ढकेल लइ गए। केतली खाली होइ गई, दोबारा बनवाए, दोबारा पिए। जब तक वो बनवत रहा, "हे भैया नमकीनिया दे दे, हे भैया बिस्कुटवा दे दे, हे भैया हऊ नमकीनिया लेके आवा।" एकदम माथा खराब होइ गया रहा। जे देखत रहे, नो कहन, "अरे भैया, कहाँ के मनई है नहीं, केकरे साथे यहाँ आई?" यहाँ टाइम के बाद हम तो शर्म के मारा बतौबे ना है भाई कि हमरे साथे है। अरे मोरे, मैं नाक कटाई लेही जहाँ और सुना, वहाँ से निकलते कहा था कि एक काम करा, घरे चला, भूख लाग गई। अब बिट्टी के बोलावा, अब दोनों जनी जाए के बनवा, तनी ढंग से बनाई लिहू कि हमहू सबके मिल जाए। बिट्टी। ए बिट्टी। हाँ बाबू। ऐसा है बिट्टी, तोरे जीजा के भूख लागी है, अब दोनों जनी माई बिटियो मिल के जाए के खाना बनवा। अरे बाबू, अबे नाश्ता करा के आवत हा, इतना जल्दी भुखाई है? बिट्टी, 100 रुपया लेके गए रहे हम नाश्ता बिना, 1200 रुपया के बिल बना है। का? हाँ, दुई केतली चाय पी गए हैं। इतना हौहार हैं जीजा? हाँ बिटिया, तोहार जीजा हौहार त हबै कि तबै सबके हिस्सा खाना खाए ले गए। चला तू चाउर बिना, हम आवत है। अच्छा बतावा, कितना खाना बनाई? अब काल छह जने के बनाए रहू, वही खाए लग गए। आज एक काम करा, 12 जने के बनाई। हम अकेले चली चूल्हा पे 12 जने के खाना बनाई? ई बतावा, जीजक मयान के रहा? तू। हम। कि जीजक बुलाए द्या, मिल लेही, देख लेही। अब जीजा आया, हाँ, तो इनके सेवा के करे? हमें तो इनके करे के है ना। चला भैया, सेवा। चला बिटिया बनवा, हम पानी लेके आवत। अरे ये सरवा ज्यादा खवाई गवा का? ऐंठत गोइठत। का हो मेहमान? कुछ ना, ये पेटवा ऐंठत गोइठत है, कुछ समझ में ना आई आवत। अरे तो जब 11 जने के हिस्सा अकेले खाए लेबे तो ऐंठन गोइठन तो होबे करे। कुछ कहा का? ना, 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 कुछ कहे ना, बस इहे कहत रहे कि लेट ल्या, लेट के लोट पोट ल्या, आराम हो जाए। अच्छा, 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 बतावे खातिर धन्यवाद। हाँ, ठीक, ठीक, ठीक। लेकिन एक बात बा, घरे से ज्यादा मजा ही आवत बा। जितना मन कहे उतना खा। चाय नाश्ता दुकानी पे होता है बा। ऐसे ससुरार चाहबे करे। का भरे, किस टेंशन ये बैठे हैं? काहे टेंशन न ले, 12 जने खाना रहा, बताओ अकेले खाए के उलट गए, रच के बची रही तोहूँ खाया है, और हमसे भूखे है, हमरे से टेंशन न रहे। अरे तो हमका न देहे होतू, वही से तो दो जनी आधा आधा खाए लेती। खैर छोड़ा, टेंशन वाली बात तो है ही है कि 12 जने खाना बनता है, ये अकेल जो ना 11 जने के मसक के खाए लेता है, कैसे होए समझ में ना आवत बा। एक काम कर, जा जाए के बनाई ले, और अबे उन्होंने दोनों ना खाए यहाँ, अपनो खाए ले, उन्होंने खाए लेंगे। अब हम बनाउब बनाउब ना, 12 जने खाना बनाओ तो इतनी टाइम होइ गई, अब बनवे लागब तो जौन भिनसार होइ जाए। अरे खाए दे तो कुछ, बहुत तेज भूख लाग बाटे। हाँ अम्मी, इतना तेज भूख लगा है, रहा इस ना होता है। ले। इतना ढेर के बेटवा खाना बनाए रहे, तोहरे जीजे सब कुल खाई जाए। कुल खाई ले जाए जीजे खाना? रच के छोड़े रहे हैं, नहीं तोहरे बाबू खाए। का बाबू, मतलब तोहरे नजर के सामने कौनो चीज बच न पाए। तोहार कुल लड़का बेचारे भूखे मर जाता है ना, तो ओका खाली अपना ही पेट देहे बाटे। हम चला जात है भैया होटल पे, जोन बतावत रहे हैं, वहीं रहा आराम से, अपने भाइयों को ले जाए जा भाई। हाँ बेटवा, ई बात तू सही कहा, कम से कम भर पेट खाना खा जाबे। जा। एक बात बताओ, कुल गलती हमरे है, हमरे कुल गलती है ना? के मयान रहा जीजा के, कि जीजा के बुलाए ला। हाँ बाबू, बहुत दिन होइ गए बा देखे, उनसे मिल ले, सबके देख ले होई, आपन दुइ चार दिन रहिए। के मयान रहा? फोनवे के लगाए के देखे से लप्पन। देखा, एमन केहू गलती नाई है। हाँ, तू सही कहत हऊ, तू एकदम सही कहत हऊ। एमे केहू गलती नाई है, कुल गलती है तोहरे बिटिया के। एक ढेर मया रही है। जीजा आइ जाते, उनका देख लेइत, बड़ा दिन होइ गए बाटे देखे। तो बला इंटा अपन हो गई। सुना पहले, हमरे बिटिया के गलती ना है। हमार बिटिया का जानत रही कि जीजा इतना हौहा रहा। एक काम करा, ढेर हल्ला जिन करत जा, नहीं भाई वहीं बोल रहा हाँ, सुन लेइहैं तो नकटी वाली बात होइ जाई। अब कुछ ऐसा करे के पड़े कि इनका हियाँ से भगावे के पड़े बस। तो कैसे भगउबा? का कहबा, हमरे घरे चला जा, फोनवा के बोलाया तब इसे भगाई देबा? ना, लेकिन आफत तो है ना, ये जौने हिसाब से खात हैं, अगर ये दो चार दिन रुक गए हियाँ, तो आपन घरे के पूरा राशन खतम होइ जाए और हम सब खाए बिना सूख के कांटा होइ जाबे। तो बात सही कहत है। अब तू बनवत बनवत एक ठे बिटिया है, वो कोनो क्रिया के न रह जाए। जब ना कुछ भाई, तो सोचे के पड़े। कुछ तो करे के पड़े। केउ जने ऐसा दिमाग लगावा कि सांपो मर जाए, लाठियो न टूटे। मतलब इनसे कहाऊ के न पड़े कि दामाद जी तू भाग जा। भाग जा, हाँ, कुछ ये ऐसा कीन जाए, लगाओ रे दिमाग, उस तो बहुत दिमाग लगाओगी, इस ना दौड़ा पावत, हाँ। कुछ ऐसा सोचा जाए कि ये अपने आप ही यहाँ से भाग जाए। हे बाबू, हमरे दिमाग में एक आइडिया आए बाटे, अगर तू इजाजत दा, त हम छोटी मुँहे बड़ी बात करी। बताओ, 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 बताओ। बताई? सब तू पहले बोली क्या? हाँ, ई बात सही। ई आइडिया एक नंबर का है। तो बात सही बताए बेटवा। एक काम करा। हाँ? अजुए एक है जो ना, कइ लीन जाए। हाँ बाबू। ठीक? हाँ। सारी व्यवस्था। हाँ। हाँ। तो बाबू, हाँ। तैयारी में लग जाए तब? लग जा तैयारी में। हाँ, फिर आओ तब। चला, चला। हाँ, नहीं लगी है भाई, जरूर। अम्मी देखा, हम जाते अपने सहेली के, हमारे सहेली के बारात आवत है, ये तुसे बनवा खा, चाहे जिन बनवा खा। हाँ। हम जात ही। हे बेटी, तू जात हउआ, तो जेकर बियाहवा परी आई है, त सबेरवा उनकर बिदैया हो जागे न, त उनसे कहि दू जाए पहिले पहिले हमका बिनु एक पौवा जलेबी चीनी वाला और दहिवा, उहे भेजवाई देही, तू जेब में भर के पहले चली आओ। हम जाते 4 दिन बाद आओ। 4 दिन बाद आऊ? हाँ। एक काम करा बिट्टी, जा, जा तो मैं खाए बिनु मर जा, संतोष खाए। लेकिन अब आइंदा क्यों कहब न। जा, सब कोई जा। टेंशन जिन ल्या, चला। चला। अपना से पहले जो प्लान सोचे, ओका पूरा। आखिर सब कहाँ चला गए, केउ देखात नाई है। बूढ़ा अकेले परेशान होत है रसोई में। कहत है दमाद जी, खाना लेके आए? खाना बन गया का? हाँ। अच्छा, जब बन गया फिर लइ आवा, लेकिन कहत है। हाँ। केउ देखात नाई है, सब कहाँ गए? बिट्टी सहेली के बारात आवत है, मोटुआ और गोधना गए हैं छोड़े। अच्छा, अच्छा, सढ़ुआइन के? हाँ। अरे, तो हमहू के बताओ तो हमहू चला जाई। अरे, अभी छोड़ के आवत हो, ये कई जने के नोटवई रहा। अच्छा, अब बुढ़ऊ कहाँ गए? बुढ़ऊ राम भजन खिया आज कोहबरे के पूजा है। हाँ, तो उहीं बता दियो तो उहीं चला जाए था। एक एक जने के घरे पीछे कहे रहे। मतलब कि ना बराते में न्योता मिले, ना उनके कोहबर पूजन। चला, कौनो बात नहीं, जौन कुछ बना हो, लइ जावा, खाए, भूख लाग बा। ठीक है, लेके आओ। लइ जाओ, लइ जाओ। बतावा, एक दमाद आए रहे, मतलब पूछ नहीं पाए कि दमाद तू चला आया। सही देख रहा भाई। चला, कौनो बात नहीं। ला खाई। बूढ़ा, हाँ? ई कवन रोटी बनाए बाटू? आधा कोइला होई गे, आधा उज्जर होई गे, कुछ समझे ना आवत बा। अरे दमाद जी, तोहरे भलाई खातिर बनाए यही। भलाई खातिर? हाँ। अरे भैया, तू इतना जरी जरी रोटी हमरे भलाई खातिर बनाए बाटू कि हमका भूखे मारे खातिर बनाए बाटू? बतावा, ये हमके खवाए? अरे दमाद जी, तू समझत ना आया, हमरे गउँवा में एक ठा है भूत। भूत? हाँ दमाद जी, जे ज्यादा खाना खात है, ओका भूतवा उठाए ले जात, जल्दी छोड़त ना आए। अरे, अरे भाई हो, साहिब जे ज्यादा खाना खात, ओका भूतवा उठाए ले जाता? हाँ दमाद जी। वाह देखा, अब भूत आए, ओका पता चलि गवा कि केहू ज्यादा खाना खात है। अरे राम हो, अरे भाई हो, ए बूढ़ा बचाई। अब का करी? यह घरे में के नया आए बा? अउ ढेर खाना खात बा। बतावा, हम ओका ले आए। अरे भूत महाराज, हमरे खिए ज्यादा खाना केहू नाहीं खाते। इन्हीं हमरे दमाद जी आए रहे, इन्हीं ज्यादा खात रहे, मगर दुइये रोटी खात हन का दमाद जी? हाँ, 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 तो दुइये रोटी खाए दे, दुइये रोटी खाए दे, दुइये रोटी। अगर दुइ रोटी ज्यादा खा ले तो हमरे उल्टी होए लागत है। तो दुइये रोटी खाए दे। लेकिन हमका पता चलत है कि हियाँ 2-3 दिन से केहू ज्यादा खाना खात बा। आखिर उ के आ? हमका बतावा, हम ओका लेके जाब। अरे भूत महाराज, चला जाए, यहाँ ज्यादा खाना केहू नाहीं खाता है। अगर अबकी ज्यादा खाना खाई तो हमका पता चले, तो अब क्या उठाए ले जाए। हाँ, हाँ, उठा ले जाए, उठा ले जाए। दुइये रोटी खाए दे, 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 देख ले, देख ले। दुइये रोटी, दुइये रोटी, चला जा। हाँ भूत महाराज, गलती होई कि माफ कर, जा, जा, चला जा। ठीक बा, अबकी तो हम जात ही, लेकिन अगली बार अगर केहू ज्यादा खाना खाए तो हमका पता चल जाए। हम ओका छोड़ब ना, अपने साथे उठा ले जाब और उहे करब जौन सबके साथे अबे तक करत आए। हाँ, जा, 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 जा। केहू ज्यादा ना खाना खाए, केहू ना ज्यादा खाना खाए। हाँ, जात ही। देखत दमाद जी, भूत आइ जात जे ज्यादा खाना खात है। हाँ, देखे। लाइट आइ गई। हाँ, लाइट आइ गई, लाइट आइ गई। ए, खानवा ले जा। नाहीं दमाद जी, खाए ले खनवा। नहीं, नहीं, खानवा नहीं जाना। दुइये रोटी बा दमाद जी, अरे खाए ले। नहीं, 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 भाई, भूतवा आइ जाए। अब ना आए, दुइये रोटी खाए ले, ना आए। नहीं, हम खाब ना, और ना तो हम हियाँ रहब, हम अब्बे जाब अपने घरे भैया। अरे दमाद जी, रात बाटे, सुबेरे जाया। अरे नाही, माफ कर, अगर यहीं रहब तो हमरे भूख लागे तो हम जितना पाउब उतना खाए लेब भैया। तो भूतवा आए जे हमका उठाए ले जाए, ऐसी बढ़िया हमका हमरे घरे जाए दे, चुप मार के पागल हो जा, हमका जाए दे। अच्छा ना मनबा तब चला पर जाए दे। हमका जाए दे हियाँ से। बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा बाबा, कहि दू चला गएन घरे, वो इमरजेंसी काम रहा है। ठीक है। एक दिन बताओ, भूत एक नाते भाग गए, नहीं बहुत हँसी हो सबे। ठीक है दमाद जी, जा आराम से चला जाए। एकदम आराम से जा। जा। चला भैया, चला गए, इनसे जीव छूटे। गए? गए। चला भैया, कम से कम अब सुकून से तो रहा जाए। घरे के राशन तो बचे, भरपेट खाना तो मिले, खावा जाए। हैं? एक काम कर, एका सब रख, सवेरे मदारी क वापस कइ दिया जाएगा। ठीक है बाबू। ई बतावा, सारी रोटियां जर गई रही कि बस दुइये ठी? ना, दुई रोटी सिर्फ जलाए रहे और कुल ऐसे धरे ही। सब सही सलामत आहे ना? हाँ। एक काम करा, लड़कियन भूखान होइहैं, इनके भी ना निकाला, हमरे भी ना निकाला। और मोटू, तू एक लोटा पानी लावा बेटवा, एका सब धोई धाई, जल्दी करा। तुरंत बाबू। हाँ, बहुत गर्मत बा एमन। जा पहले लेके आओ। हाँ, निकाला, खाना निकाला। एका चला धरबा कि अब एका लिपटाई। बतावा, हाथ गोड़ धोइ के बैठे बाटी खाना के चक्कर में, का जनी कहाँ चली गई, खानवा ही नाहीं लइ आवत बा। कहाँ गए रे, हियाँ बे? का वहाँ के चिल्लाता है? अरे कुछ खाना पीना मिले, चिल्लाता, भूख लाग बा। ना पतोहू, खाना जिन देवे का पहले, पहले हम खाई ले, तू खाई ले। तब जवन बचे तब एका तू। ठीक है बाबू। काहे के? काहे के? अबहे सरऊ तो खाना दे उठे, अबहे कुल हुरक बैठ गया बा, तो हम का खाबै? अरे तो बनी ना का सब शांति? बना बा सब शांति, लेकिन तोहार शांति जौन बना बाटे, हम सब खा ले तो खा ले। यही या की चाही, यही या। कौन सी चाहिए? खाए पिए बिना रोज की चाही। इतना दिन ससुरारी में रहे हैं 2-3 दिन, एक नंबर के। समय समय पे खाना पानी, नाश्ता, चाय सब मिल रहा। हियाँ आए के बाद पहले सब खाए ले ही तब। अब्बे चलते बुढ़ऊ लगे फोन लगावे। देखी अगर भूतो चला गए होए ना, हम तुरंत ही भाग गया। ए, सुनता है रे? ए, गदलियो। अरे? दामाद जी फोन किहे हैं यहाँ। हाथ उठावा। हेलो। अरे ससुर जी प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा, खूब खा, खूब मोटा। अरे कहा तही? हाँ। ये अगर भूतवा चला गया होए तो हम चला आए फिर। का कहत है? कहत हा कि भूतवा चला गया होए तो चला आई। हेलो। हेलो। अरे बोल बे, आई। हेलो। आई यार, बोल बे। बोलते ही नहीं है यार, क्यों? क्यों न बोले, क्यों न बोले? तोहार हुए सहुरवा या ससुर। के बोले? भुक्खड़ सारे नहीं के। जहाँ जाबा ना सब भी आई जाई। सुनता ही मैं तो फोन बस। का बोली, जानता ही है ना, सब फिर भी आई। इसी बढ़िया बोली तब ठीक है। तो एक काम कर लियो, खाना पहले मेरे भूख लाग, खाई। ठीक है बाबू, लेके आवत हैं। हाँ, बैठ जो मार के, लास्ट खाबे तई। और एक बात, अब यह नियम रोज लगा रहे, पहले हम सबे खाए लेबै, तब ते लास्ट में खाबे। हाँ, तो जल्दी खा।